सब बहिनी दीदी का प्यार भरा नमस्कार, सबसे जय माता की। आज हम आपका बहुत ही सुंदर कहानी अवसान माता की सुनावत ही। आप सब पूरी कहानी सुनें और सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लगी और ऐसे ही प्यार दुलार बनाए रहें। जय अवसानी मैया की जय। एक गांव में एक डोम डोमिन रहत रहे। तो डोम डोमिन का कौन काम रहा कि सूप और दौरी बनावत रहेन, दुनो जने बनाए बनाए के बेचें। तो डोम आपन ले आवे काट के बांस वांस, दौरी बनावे, सूप बनावे, और डोमिन का कहि दिए कि लइ जा तू बेच के आवा। तो डोमिन आपन घरे घरे जाए बेचे, लेकिन जो गांव में जाए बेचे तो केहू उनसे सूप दौरी नहीं खरीदत रहा। सबेरे सबेरे सोचें कि सबेरे सबेरे जाई बेच आई, नहीं घाम हुई जाए, तो दिन में आए के आपन खाना पीना बनाउब। जो जाए सबेरे सबेरे बेचे, सब आपन आपन पल्ला बंद कइ लिए, काहे कि डोमिन के लड़िका नाही रहा, बांझिन रही। अब उनका सब देखे दुआरे जैसे जैसे आपन आपन सब पल्ला बंद कइ दिए। कहे, "अरे, एक तो डोमिन और दूसरे बांझिन, इनका मुँह सबेरे सबेरे देखब अच्छा नहीं होत है।" सब आपन आपन पल्ला बंद कइ लिए। भाई, डोमिन बहुत दुखी हुए, न तो उनका केहू देख के पल्ला खोले और न उनका केहू सामान खरीदे। बहुत दुखी भई, कहीं अब का करी, अब तो लागत बा बाजार में जाए के परे बेचे। गाँव वाले तो हमसे ऐसे कइ लेथन कि पल्ला बंद कइ लेथन सबेरे सबेरे, और ना हमसे खरीदे, ना हमार मुँह देखे केहू। बेचारो बहुत दुखी भई, बहुत रोवासी होइ गई, एकदम दुखी मन से चली गई बाजार। बाजार में बेची, सब बाजार में बेची, घूंघट काढ़ के अपन बाजार में बेची तो सब बिकाई गवा। अब भाई उनका कामे उहे आए, अब बेची, बेच के आई तो जब बेच के आवे लागी तो देखत यहाँ कि एक गाँव में नीमी के पेड़ है, वही नीमी के पेड़ के तरे सात सुहागिन बैठ के अवसान माता के पूजा करत रही सब। तो ये सोची कहीं कि लावा हमहू देखी तो कौन पूजा आय होत बा, और सब कुछ देख लेबे तो बाद में पूछब कि का आय होत बा, तो बतौबे करी केहू न केहू। अब डोमिन का कही कि वही पेड़े के किनारे बैठ गई घूंघट काढ़ के। घूंघट काढ़ के बैठ गई, घूंघट काढ़ के बैठ के अपन सब कहानी सुनी, कथा सुनी, पूजा उजा जैसे सब किही वैसे सुनी, गाना सुनी, जौन अवसान माता गाना होत है, भजन होत है, सब ओका सुनी। अगियार कैसे भय, कैसे सिंदूर चढ़ावा गा, कैसे का का भा, सब अपन बैठ के वहीं देखी। और देखे के बाद सब जब सुहागिन सब अवसान माता के पूजा कइ भई, दुरदुरिया चबवाए भई, तब ये डोमिन जौन बा पूछे लागी सबसे कि हे बहिनी हरो, हमहू बतौतू कौन पूजा आई? कहीं कि तू के हू, घूंघट काढ़ के बैठी है, कब से बैठी आई है? कहीं हम बहुत देरी से बैठे ही, तोहार सबके पूजा देखत ही, बतावा कि कैसे का होत है, एकरे कहे से का होत है, तो हमहू अपन मान मानता मानी, हमहू पूजा करवाई। तो कहीं कि का तुका का मांगे के बा? कहीं हमरे लड़िका नहीं ना, और हमका देख के सब पल्ला बंद कइ लेत है। और ई नहीं बताएं कि हम डोमिन ही, कहीं कि हमका देख के सब पल्ला बंद कइ लेत है, हमार मुँह केहू नहीं देखा चाहत। और अगर ये पूजा से कौनो हुए सही काम हमार, तो हमहू मानता मान लेई, हमहू पूजा करब। तो सब मेहरारू कहे लागी, कहीं कि अरे बहिनी, तो अवसान माता के पूजा है, ई तो गांव देश में घरे घरे होत है पूजा, सबके घरे घरे होत है। अवसान माता बहुत दयालु हैं, अवसान माता से जे जौन मांगत है, अवसान माता सबका देत ही। जेकरे लड़िका नहीं रहा, लड़िका देत ही, जेकरे घर दुआर नहीं रहत, घर दुआर देत ही। और जेकरे बिटिया बेटवा के बियाह नहीं होत रहत, तो अवसान माता से कहत है, "अवसान माता, हमरे बिटिया के बियाह होइ जाए, हमरे बेटवा के बियाह होइ जाए, हमरे नाती होइ जाए, हमरे घर दुआर होइ जाए।" तो सब जे जे जैसे जैसे मानत है माता से, मांगत है, सब माता रानी पूरा करत ही। कहीं कि अच्छा, हमहू यही मनौती मानत है, यही नीमी के पेड़े के तरे अवसान माता जो हमहू का एक ठी लड़िका दइ देइहैं, तो हमहू अवसान माता के पूजा करउबे, तो सब जनी अउबू हमरे घरे। तो कहीं काहे ना आवा जाए बहिनी, जो तहार मनौती पूरा होइ जाए तो हम सब अउबे। कहीं ठीक है भाई, ये कह के डोमिन घूंघट काढ़े काढ़े अपने घरे चली गई गोड़ दई के। ये सब अपने घरे गई, सुहागिन जितनी रही। तो डोमिन के तो भाई मनोकामना पूरी होइ गई। एक महीना बाद उनके पता चल गए कि वो माँ बने वाली रही। अच्छा भाई, अब डोमिन के तो मनोकामना पूरी होइ गई। डोमिन का करें, वही तरह रोज सूप दौरी बेचें, घूंघट काढ़ के और निकर जाएं बाजार की तरफ, ले जाए के बेचे लागे, बेचें, बेच के अपन घरे आवें। अब धीरे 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 ऐसे 8 महीना बीत गए। जब 8 महीना बीत गए, नौवें महीना डोमिन के खूब सुंदर बेटवा भा अवसान माता के कृपा से। काहे कि डोमिन के अंदर छल कपट नहीं रहा, बहुत ही अच्छी रही, बहुत सच्ची रही वे। भगवान के प्रति उनके बहुत विश्वास रहा। यही बरे उनके विश्वास माता रानी सही किही, उनका लड़िका दिही अवसान माता। भाई लड़िका दिही तो अवसान माता के कृपा से जो उनके लड़िका होइ गए तो डोम डोमिन दोनों जने बहुत खुशी भए। जब बहुत खुशी भए तो कहीं कि अपने डोम से कहे लागी, कहीं जाना, हम मुँह छिपाए छिपाए कुल बेचे जात रहे, हमका देखे सब पल्ला बंद कइ लिए। तब हम बाजार चली जात रहे बेचे, जब बाजार से बेच के आवत रहे, आए, लौटी रहे, तो ऐसे सुहागिन बैठ के सब पूजा करत रही है अवसान माता के। तो उन्हीं के जब हम मानता माने, तो आज उन्हीं के मानता से हमरे बेटवा भा है। अब हमहू का मानता पूरी करे के बाटे, मानता माने ही। तो डोम कहे, कौनो बात नहीं, मानता कइ ले भाई, जौन लागत हुए। डोम कहे, काव काव लागत है, कौन कौन सामान लागत है, बतावा, तो हम सब लाए देबे, पूजा कइ डारू। कहीं ठीक है। अब डोमिन भाई का कहीं कि एक दिन फिर वे बाजार गई, बाजार गई, बाजार में सूप दौरी बेची, डोम के भरोसे छोड़ के बाजार गई, बाजार में अपन सूप दौरी बेची और बेच के जो लौटी तो देखत यहाँ कि बिफे के दिन रहा, सुहागिन सब बैठ के पूजा करत रही। अब हुआँ पहुँची डोमिन तो फिर घूंघट काढ़ ली, कहीं कि हम यही पेड़े के तरे मानता माने रहे, हमार मानता माता जी पूरा किही, और हमहू का इहे पूजा करवावे के बा। बहिनी हरो, हमरे घरे अउबू कि न अउबू? तो सब जनी कहीं काहे ना आवा जाए। और घूंघट काढ़े हैं डोमिन, कहत हैं कि सब जनी कहत हैं, अच्छा तू बताओ कौने गाँव के अहू, की अहू, जो अपन घर बतौबू, अपन गाँव बतौबू, तबे तो सब आए तोहरे घरे। ऐसे कैसे जाने कहाँ के हो, कहाँ के नहीं? तो डोमिन का कही कि जानी कि सब हमरे ऊपर खुश होइ गया है, तो अपन मुँह खोल दिही। कहीं बताई, मुँह खोल के बतावे लागी, जैसे मुँह खोली वैसे सब जने चीन्ह लिही उनका कि अरे ये तो डोमिन ही, डोमिन ही। अब का करें, अब काना फुसकी सब अपन सुहागिन अपने आप में करे लागी आपस में, कहीं कि अरे ये तो डोमिन ही, इनके घरे कैसे जावा जाए, इनके घरे कैसे जावा जाए। सब जने आपस में काना फुसकी किहे। ओकरे बाद डोमिन कहत हैं, बहिन बिहान बिफे आए, हमका बताए दे काव काव लागे, और हम नेवता देते ही सबका, सब जनी हमरे घरे आऊ, पूजा किहू। कहीं हाँ हाँ ठीक है, ठीक है बहिनी, ठीक है। गाँव वाँव सब पूछ ली, पूछ के डोमिन सबका कह के अपने घरे चली गई। घरे चली गई, संझा के डोम का सब भेजी अपन उनका पूजा का सामान वामान लावे के बरे, सामान वामान सब जुहाए लिही। दूसरे दिन सबेरे से खूब पूरा घर वर धोई डोमिन आपन, घर धोई के पूरा लीप पोत के गाय के गोबरे से पूरा लीपी पोती, जहाँ दूर दूरिया करे के रहा, उनका पूजा करे के रहा, पूरा गाय के गोबरे से लीप पोत के खूब सफाई कइके सामान वामान सब जुहाए के धरे हैं। अब लखत ही हैं, लखत ही हैं भैया, एको सुहागिन उनके घरे नहीं गई, एको सुहागिन नहीं गई। अब डोमिन लखत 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 दोपहर होइ गए, दूसरी बेला होइ गई, सब कूरा उरा लगाए ऐसे सब फिट के हैं, सब कुछ करी धीरे धीरे। तो कहत ही हैं, अब केहू जानो हमरे घरे ना आए, पता नहीं का होइ गए, का बात होइ गए, सब जनी हामी भर के हमरे घरे नहीं आई। तो डोमिन का कही कि जौन देखे रही जैसे पूजा करत सबका, वैसे वो आपन अपने आपे पूजा कइ डारी। पूजा कइ दिही, अगियार कइ लिही, अपने आपे कहानी कहि लिही, अपन एकाठी भजन वजन माता के कहि लिही, कइ के कूरा उरा सब जौन लगाए रही, सब अपन लगा उठाए के प्रसाद दौरी में भर के धई दिही। कहीं अब केहू अउबे नहीं बा हमरे घरे तो का करी, अवसान माता जौन हमसे होइ सकत तौन हम करिन। हम तो मानता माने रहन, हमार तो मानता जौन बा पूरा करे के रहा हमका, तो हम अपन कई डारिन। अब जाने वही सब जाने भाई, अब का कहे हैं, कैसे काहे बरे नहीं आई भाई। ऐसे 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 प्रसाद वो दौरी में भर के धई दी। ऐसे ऐसे 8 दिन बीत गए, 8 दिन बीता। अब इधर का भा, जे जे इनका घरे आवे के कहे रहा, उनके उनके घरे माता के, सबके घरे माता निकरि आई। वो बड़ा बड़ा छाला सबके शरीर में, हाथ पैर में, सब पूरा एकदम से जेकरे जेकरे घरे से नेवता लेहे रही, सब आवे के हामी भरे रही, सबके घरे सब जनी के माता निकरि आई। काहे कि अवसान माता क्रोधित होइ गई। अवसान माता का हामी भर के सबनी नेवता लेके नाई गई, अवसान माता क्रोधित होइ गई। सबके घरे बड़ा बड़ा छाला पड़ि गया, सबके हाथे गोड़े में, मुँहे में, पूरे में छाला पड़ि गया, पूरा गाँव एकदम पटरा पड़ि। सब चिंता करे लागी, का होइ गया, कैसे होइ गया, इतना दिन से माता निकरी हैं सबके घरे, सहिए नाई होत बा। और वही गाँव में फिर एक दिन साधु महात्मा, बहुत बड़ा साधु महात्मा आए, तो सब जनी मेहरारू जे जे इनके घरे आवे के नेवता लेहे रही, तो सब जनी निकर निकर साधु महात्मा से कहत हैं कि हे साधु महात्मा, हमरे गाँव में तो पता नहीं का होइ गए बा, सबके घरे माता निकरि आई है, बड़ा बड़ा छाला सबके पड़ि गए बा, छलका पड़ि गए बा सबके, कैसे सही होए, कैसे का होए? तो साधु महात्मा कहे लागे कि ई कौनो बहुत बड़ा पाप तू सब केहे बाटू, वही के फल आई, तोहसे सबसे बहुत बड़ी गलती भया, बहुत बड़ा पाप केहे। तो कहीं कि एक जनी वही में से बुजुर्ग रही, कहीं कि हाँ साधु महात्मा, हम सब एक जनी डोमिन के यहाँ नेवता लइके और डोमिन रही, यही बरे हम सब उनके घरे नाही गए। नेवता तो लइ लेहे, जब बाद में हमका सबका पता लाग कि वो डोमिन ही, तो हम सब कैसे उनके घरे जाइत, कैसे पानी पीत, अछूत जात रही वे। यही बरे हम सब नाही गए। और देखा, हमरे सबके शरीरी में सबके छाला पड़ि गए बा। तो साधु महात्मा कहें कि अछूत जात हैं तो का भा, प्रसाद तो बाजार से आवा है, ओमा कौन छूत लाग बा? प्रसाद तो खरीद के बाजार से आवा है, चना गुड़ लाई। तो तू सब जा और ओका प्रसाद लेबू, जब प्रसाद खाबू तब तोहार सबके अपने आप से ही छाला वाला सब सही होइ जाए, माता के क्रोध शांत होइ जाए जब प्रसाद ले लेबू। कहीं अब कैसे होए, अब तो 8 दिन बीत गया, अब प्रसाद पता नहीं उनके बाय कि नहीं न का। कहीं जा, प्रसाद धरे होइहें तो तू सब प्रसाद पाए जाबू तो तोहार सबके सही होइ जाए, नहीं तो तोहरे सबके ऐसे छाला पड़ा रहे। तो एक जनी भागी भागी गई, कहीं ये बहिनी कहाँ बाटू, ये डोमिन कहाँ बाटू? कहीं कि का उहे प्रसादवा दे देतू, हमरे सबके छाला पड़ि गए बा, 8 दिन होइ गया, ठिकात नहीं ना, सब बहुत परेशान होइ गए बा, पूरा गाँव परेशान बा। तो कहत, ये बहिनी, प्रसादवा तो हम दई दीन। वही दिन बिफे का सात सुहागिन जात रही कतौ अंते, दूसरे गाँव का मेहरारू रही, वही जात रही कतौ अंते दूर दूरिया चबाए। तो जब ये देखी डोमिन कि सात सुहागिन जात यहाँ दूसरे गाँव चबाए, तो वे कहीं रोकी उनका सबका, रोक के उनका सबका प्रसाद दे दी। कहीं, ये बहिनी, हमरे घरे सब प्रसाद धरा बाय दूर दूरिया के, अवसान माता के, आ सब जनी हामी भर के हमरे घरे केहू आई नाही, आ तू सब प्रसादवा ले लेतू, बहुत सारा प्रसाद धरा बा, ढेर सारा है, तू सब जनी ले लेतू। तो कहीं बहिनी, हम सब तो जात ही पूजा मा, अबे बासी मुहे ही हम सब, हमका सबका तो प्रसाद नहीं न खाए का। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं, तू प्रसाद दे दिया और हम सब जब पूजा हुआँ कई लेबे, करे के बाद हम तोहार प्रसाद खाए लेबे। कहीं बहिनी ठीक है, लई जा तू तो प्रसाद, बहुत बहुत ढेर सारा प्रसाद धरा है। सब जनी हामी भरी, सब जनी अपन कोछा रोपी, आपन आपन दौरी लाए के डोमिन धई दी, सब अपन एक कोछा मा एक एक अंजुरी, दू दू अंजुरी, जौन प्रसाद जितना सामान सब बाँट ली आपन, बाँट के और सब जनी अपन, वो सब जनी चली गई दूसरे चबा, दूसरे गाँव मा। और ये दौड़ी दौड़ी भागे भागे जब डोमिन के घरे आई, कहत हैं, बहिनी हमका प्रसादवा दई द्या, हमार सबके बहुत हालत खराब है, सब बहुत परेशान है, सबके घरे माता निकरी है, छाला पड़ा है, ठिकाते नहीं ना, 8 दिन होइ गए। कहीं बहिनी, आजे तो इतना दिन से तो हम प्रसाद धरे रहे, केहू जनी आयु नाही। आजे हम सात सुहागिन जात रही कतौ दूसरे गाँव में दूर दूरिया चबाए, उनका सबका हम दई दे, सब प्रेम से ले ली कोछा में अपने और लेके चली गई। कहीं कौने गाँव गई बहिनी, बतावा, हमका सबको प्रसाद बहुत जरूरी है। जब तक उ सब हम प्रसाद ना हम सब लेबे, तब तक हमरे सबके ऐसे छाला परा रहे। डोमिन बताई, कहीं यही गाँव में गए हैं। अच्छा, तो भागत भागत सब जनी गई भाई, देखी तो एक जगह अवसान माता दूर दूरिया चबवाई जात रही। तो उनसे सबसे कहे लागी, कहीं कि बहिनी हो, कहीं काव, कहीं कि हमका सबका, हमका वो जौन डोमिन खिया से प्रसाद लेके आई है, उहे प्रसाद हमका सबका थोड़ थोड़ चाही। हमरे गाँव में सबके घरे घरे सबके माता निकरी हैं, सबके छाला पड़ा है, झलका पड़ा है बड़ा बड़ा, सही नहीं होता है। कहीं अच्छा बैठा, अभी हमरे सबके पूजा होत बा, हियाँ पूजा होई जाए तो तब प्रसाद दीन जाए। तो भाई वो बैठी रही वहीं। जब अवसान माता के पूजा होई गया, अगियार होई गए, कथा कहानी होई गए, तब सब जनी जब पूजा कई ली, दूर दूरिया सब चबवाए ली, लाई चना गुड़ के प्रसाद, फिर जौन डोमिन खिया के रहा उहो, जौन अपने हिया के रहा उहो, सब मिलाए के इनका सबका, इनका प्रसाद दिही। और वो प्रसाद लेके ये अपने गाँव गई, गाँव गई, सबका थोर थोर, सबके घरे घरे, घरे घरे, सबके घरे प्रसाद दिही। जैसे सब प्रसाद खाइस अवसान माता के, वैसे सबके छाला सही होई गए, सबके छाला सही होई गए। सब जनी कहे लागी, हमसे सबसे बहुत बड़ी गलती होई गए, जौन हम सब नेवता लेके डोमिन के घरे नाही गए। बेचारी मानता माने रही, ओकरे लड़िका भा रहा, हमसे सबसे बहुत बड़ी गलती होई गए। अब साधु महात्मा का फिर सब जनी हेरे लागी कि हे साधु महात्मा, अब हम सब का करी? हमसे सबसे तो गलती भय रही, हम सब नाही गए, लेकिन प्रसाद खाए तो सही होई गए, अब बताओ का करी? तो फिर साधु महात्मा कहे कि तू सब का करा कि फिर से जौन बाय अवसान माता के पूजा करा और डोमिन के घरे जाए के खूब विधि विधान से पूजा करबू, तब तोहार सबके पाप के क्षमित होए, पाप क्षमा होए तोहार सबके, नहीं तू सब ऐसे परेशान रहबू। तो सब जनी सलाह बनाई, कहीं चला ठीक है, गुड़ चना, केहू गुड़ खरीदिस, केहू चना खरीदिस, केहू लाई खरीदिस, केहू ढेलकी लिहिस, केहू फूल माला लिहिस, केहू अघियारी के सामान लिहिस, केहू धूप दीप लिहिस, केहू कलसा लिहिस, सब सामान आपन आपन सब लइके सब डोमिन के घरे गई। डोमिन के घरे जाए के खूब गाय के गोबरे से खूब बढ़िया से लीपी, आ लीप के सब सुहागिन बैठ के डोमिन के साथे सब आपन आपन सामान धइ के कूरा लगाए के सब जने आपन पूजा किही। पूजा किही त अवसान माता फिर इनके सबके ऊपर प्रसन्न होइ गई। जौन क्रोधित रही, जौन अवसान माता खुश होइ गई, प्रसन्न होइ गई, अवसान माता प्रसन्न होइ गई। तो अवसान माता के कृपा से इनके सबके सब बहुत बढ़िया से शरीर होइ गए। सब शरीर सही से होइ गए। पूजा उजा कई के डोमिन के घरे से डोमिन के प्रसाद दिहीं, अपनो सब जनी प्रसाद लइके पूजा कथा कई के अपने घरे जब आई, अवसान माता प्रसन्न होइ गई। अवसान माता से गलती के क्षमा माँगे कि हे अवसान माता, हम सब बहुत बड़ी गलती कइ दिन। अवसान माता, जैसे डोमिन के सच्ची भक्ति, सच्चा दिल है माता रानी, ऐसे माता रानी जैसे उनके तू भला किहू, हमार सबके उनके पूजा पाठ से हमार सबके आँख खोलिउ माता रानी। हमसे सबसे बहुत बड़ी गलती होइ गई रही, बहुत बड़ा अपराध होइ गया रहा माता रानी। अछूत जान के हम सब उनके घरे नौता लइके नाई गइन। हमका सबका तो, हमार सबका फल तो मिलिन गए, हमरे सबके करनी के फल मिल गए माता रानी। लेकिन हे मैया, हमरे सबके गलती के क्षमा करा। सब जनी जितनी सुहागिन रही, सब गलती के क्षमा माँगी। सब अवसान माता सबके शरीर सही करी, सबके छाला सही करी, सबके जौन झलका परा रहा सब सही भय। अवसान माता के पूजा कइके सब अपने अपने घरे आई। हे अवसान माता, जैसे उनके सबके गलती के क्षमा किहू, वैसे माता रानी जे जे तोहार मन्नत माने, पूजा करे, सबके साथ ऐसे चमत्कार करा, सबका आशीर्वाद, सबके ऊपर ऐसे आशीर्वाद आपन बनाए रहा माता रानी। सबके गलती के क्षमा करा मैया, तोसे बढ़ के संसार में केहू नहीं न माई, ऐसे आपन दया दृष्टि सबके साथे बनाए रहा। अवसान माता, जे जे कहानी सुने सुनावे, सबके साथे चमत्कार करा माता रानी, और हमरे साथे चमत्कार करा मैया। अवसान माता, ऐसे हमरे साथे, हमरे ऊपर आशीर्वाद बनाओ मैया, सबके ऊपर ऐसे चमत्कार करा, सबके ऊपर आशीर्वाद बनाओ। जय हो अवसान मैया की जय। तोहार महिमा अपरंपार है माता रानी। जय माता रानी, सबके साथे ऐसे चमत्कार करा। सब भाई बहिन सब हमार ये अवसान माता के कहानी सुने, सुन के कमेंट में बतावें कि कहानी आपका कैसे लगी। और ऐसे ही प्यार आशीर्वाद बनाए रहा। और यह चैनल पे बहुत सारी कहानी पड़ी है, आप सब चैनल पे जाएं, कहानी सुने और सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लगी। जय अवसान मैया की जय।